का हाल है भैया? फूफा, पाए लागी। जियो, जियो, और ठीक है? हाँ, ठीक है। और ठीक है लड़का? पाए लागी। बैठो, और बैठो। ठीक है? ठीक है, बैठो। ए, जाओ, बियना पानी लेके आओ, जाओ। और सब बढ़िया है? हाँ, खूब बढ़िया है। परिवार सब मजे में? सब मजे में है एकदम। भैंस बढ़िया लागत है? हाँ, लागत है, दुइ ठो लागत है। और बढ़िया है? पनिया रे? लिहावत। लो फूफा, पियो पानी। पानी पियो पहुना। पिए हन पनिया। तो और सब परिवार खूब मजे में? हाँ, खूब मजे में है, कौनो दिक्कत ना है। जौन ओसरिया तोहार बच्चवा दिए वाली रही, दिहिस बच्चवा? अबहीं ना दिहिस, बस लगचाने ही। गर्मी वासो पहुना बहुत हुआ थे, देखा तो घाम कौन मेर है। हाँ, बहुत गर्मी है, सब गटे उटे सुखाएगा। तो पनिया लाओ लड़का एक गिलास। झबुआ। हाँ। जा बिस्कुटवा पनिया लाया, फूफा तोर पियासा है। बिस्कुटवा तो हम खाए गए। तब जा भेली पानी लाया, जा। लिहा आई थे। हाँ, ले। लो, पियो। पियो, पनिया पियो, पहुना। ले भैया, खा ले तू। तो और पहुना, लड़के उड़के पढ़े जात हैं? हाँ, जात हैं भैया। एक लड़का तो जिला टॉप खींचे 10वीं में आपकी। चलो, बहुत बढ़िया है। हाँ, और तोरे लड़का भी जात हैं? अरे, कुछ घर उगना करते हैं, दिन भर छिंदराई करते हैं हियाँ। अब तुहूँ तो जात हो रात ही कहीं अमर एंडिंग ना देखत हो। जा रे पहुना खातिन खाए को एक लेके आओ, जा। ले जा पानी लेके आओ, जा। पहुना गोड़वा था, धो कुल्ला उल्ला करो, खाना लिया आवत है। जा पनिया छोड़ दे, फूफा तोर गोड़ धो। ले। बैठो पहुना, बैठो, बैठो, खनवा लिहा आवत है, बड़े टाइम लग गए। जा दिया खनवा लिहा आवत है। आसो बड़े गर्मी भा पहुना। बहुत गर्मी आसो, बहुत गर्मी भा। खनवा लायो? खनवा कुकुर जो ठाड़ा है। बैठो पहुना, हम आई था। ठीक। यहाँ आओ रे, ए, यहाँ आओ दोनों मिला, यहाँ आओ। आई रे, हाँ? तुहका पता रहा कि कुकुर जुठारे है खाना, फूफक थोड़ी पता रहा। लाओ चाहे दे देती हो, खाई लेती। अब कहाँ खाना है रे जी? बताओ, जइहें अपने घरे, कहिहें तो कत्ता बेइज्जती हुई, बताओ। बताओ, तू सब बेइज्जती कराए रहा था। ए, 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 हियाँ, हियाँ, हियाँ। मारो ना। ना मार बे, आओ। हे, तू आओ, भाग गओ। जाए दे, तू आओ, तू आओ। ये बताओ, है और कुछ है? रोटिया है संझवा वाली? संझवा वाला दुई रोटी रखा है, शिकारो टांगा है। लेकिन असवा कारा कि बिलार का काट डाली सी। जुठारे तू जानत हो, असीसवा जानत है, हम जानित है, फूफा कहूँ तोहार जानत है। जा चटनी रोटी ले आओ, चटनी हो है, ले आओ, फूफा के दे दे खाए ली। भुखान हो है, मैं ना जानत है, ले दे दे खाए। जाए तो तू चलो बैठो फूफा के। यार टूट का है? अरे वो लड़के कहूँ खोट दीन हुई बनावत में। हम कहेन द्वार से कोई भूखा ना जाए, तो गर्मी इतना है, पानी पिए कहाँ बसर होई। छोटकवा लड़का तोहार कहाँ गवा? अरे, वका डांटेन ना, भाग गा कहूँ। आवत तो है। आइगा। ये रोटी कहाँ से लाए? शिकार बाबा हलाने हुए पैसे कल्याण। एका तो बिलार जुठारी सा। अरे फूफा, खाए लो, खाए लो। खाएन भैया। अरे पहुना, ताजा बनवाई दिखाई। नाही भैया, बस रहे दो, खाए। चलो ठीक। अब खाए बेर, अब हमें चले दो। अरे भाई, आराम कर लो तब जाओ। अब आराम ना करबे, आराम करबे तब हो जाई देर, अब चलित है। चलो ठीक। ठीक है पहुना, जाओ फिर आयो। ठीक है भैया, ठीक। पाँव लागी। फूफा जात हो? हाँ, जाइत है भैया। फूफा फिर आयो? अरे देखा जाई। फूफा पाँव लागी। जी, जी। फूफा पाँव लागी। अच्छा, तो लोग के विदाइवा बाकी है हो। पाँव लागी फूफा। जी, जी। फूफा जात है, फूफा जात है।